अर्जेंट एक लगवाई के हम रहा बा, नहीं तो 30,000 लाओ। हाँ। 30,000? हाँ, 30,000 दे दे, 5 लाख भरबो बताई देते हैं। एक बार फिर से मारो बप्पा। हाँ, मारो, फिर से मारो, मार लो गरीब दुखिया। गरीब दुखिया मार लो। भैया, भैया। धान वान भैया कटिन गवा है। आ कट के सब, अरे, पीट पाट के भैया बटुआ डारी सब। हाँ, अब ई सब आलू उलू बोही खाए। एक मिला पता नहीं कहाँ घूमत है, ओका तो खाली घूमही छुट्टी नहीं मिलत है, जब देखो तब खाली घूमत ही रहत है। गाँव में कौनो मैच होत है, पहिले हम ओपनिंग उतरी थन और दे धड़ा दे, दे धड़ा, खाली छक्का छक्का लगाई थन। हाँ भैया। कोई जीत नहीं पावत, हम लोग रन मराई थन। सोचत हैं सब लोग जब उतर जाई थन हम लोग। गवा होई कहूँ मैच वैच के चक्कर में यहाँ। आज हमरे साथे तू चले, आज बलरामपुर मैच है, देखे आज, आज टीमिया हमारे जीती तो हम 100% कह दी थन, अगर कह दें तो जीती ही टीमिया, ठीक है? आज तो हमरे साथे चलो देखो, चलो पहले बप्पा से मिली। अरे बप्पा चिल्लाए लागत है बहुत। फुटबॉल कब्बो खेले है? नहीं। देखो पड़ा है, देखो हम कोनो मारी थे। अरे बप्पा, बप्पा का होइगा बप्पा? बप्पा का होइगा? बप्पा, बप्पा का होइगा? बप्पा का होइगा? ई का होइगा बप्पा? अरे ई का कह दी? ई का होइगा? बप्पा मरे तो ना है? चाचा। उठो, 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 बप्पा, उठो, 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 बप्पा। नहीं गया रहा, मर नहीं गया रहा, चटवाई दियो। उठो, बप्पा। बप्पा, गलती होइगा, बप्पा, गलती होइगा। गलती होइगा रे। गलती होइगा। गलती होइगा। नहीं देखा तो कि हम का करित है? हैं? दिन भर खाली घूमत हो, खाली दिन भर। बप्पा, राय दो। राय दी? बप्पा, राय दो। लइका कहे रहन कि चला जा ट्रैक्टर हेर लायो। बप्पा, राय दो, मैच खेले चला करे बप्पा। मैच खेले? हाँ। धोनी बनत हो बिल्कुल ना। बप्पा, राय दो। धोनी बनत हो तू। नहीं बप्पा, विराट कोहली। विराट कोहली? विराट कोहली, विराट कोहली। बप्पा, हमार फेवरेट प्लेयर होय। कुछ कहो ना विराट कोहली का। हमार फेवरेट किसानी होय। ई क्या करी? ई? बप्पा, हमरे बस के ना है। तोहर मामा लोग यहाँ करे यहाँ का? ना, हम ना कर पाए। हाँ? हम ना कर पाए। मामा लोग तोहर यहाँ करे? अच्छा बप्पा, माफ कर, कह दे बप्पा, कह दे, माफ कर दे का बप्पा। कह देबे? कह दे। ट्रैक्टरवा हेर के ना का भो ट्रैक्टरवा? हेर ले बप्पा, टेंशन ना ले। हाँ, लड़कवा है, हेर लेबे। परेशान ना हो। सेकंड हैंड का ट्रैक्टर दिया, एक डेढ़ लाख, एक डेढ़ लाख के होए। पैसा कहाँ है बप्पा? धरे हो? पैसा? धरे हो? चूतिया, हम यहाँ जेब में यहाँ घूमी थे। सुनो। हाँ। ट्रैक्टरवा देखो, सेकंड हैंड कहूँ। पैसवा धरे हो? पैसवा है। कहाँ रख्या हो? धरे घरियन, धरे घरियन। अच्छा, कितना रख्या हो? हैं? कितना रख्या हो? अरे हाय, थोड़ा कर्जा पानी काढ़ लेबे। कितना होइ जाई, अब ले लेबे तो खेती बाड़ी तो फोन करी कम से कम। तो कितना समझाई हम, कितना समझाई तुका हम? ठीक बप्पा। बार बार समझावे के पड़त है। ठीक बप्पा, आई जी, परेशान ना हो। ट्रैक्टर हेर के, हेर लियो। ठीक बप्पा। कोई बिकात होगा तो बतायो। आई जी बप्पा, टेंशन ना लियो तू। भाई, हम जाए थे घरे। ठीक है, ठीक, तू जाओ, जाओ, ठीक। टेंशन ना लियो। घूमो दिन भर। मरी दिन भर यही है करी। अरे हम करबे बप्पा, किसानी आज से तहार लड़का करी। किसानी। अच्छा, तू एक काम करो, जाओ ट्रैक्टर देखो तो जल्दी से। हाँ, हाँ बप्पा, हम जाते। ठीक है बप्पा, हाँ? आराम से करे बप्पा, जाई थे। अच्छा, इतना रुपया रखे हैं, अब जाके अंग्रेजों से बताई थे। ये सारे पाको ना है एक्को अमरुदवा। आह, बड़वार है रे ई तो। हे अंग्रेज भाई, हे अंग्रेज भाई, हे अंग्रेज भाई। का रे? का चिल्ला? ओकरे पैसा रखा है। केकरे? जाथे ट्रैक्टर लावे। के? मालिक रमवा जाथे ट्रैक्टर खरीदे। ट्रैक्टर खरीदे? हाँ। अच्छा। घरिया में का रहा पैसा रखे हन। अपने घरिया में धरे है? हाँ। कितना? अब ये का नाय बताई से। एक डेढ़ लाख तो होबे करी। होबे करी, ट्रैक्टर लायक बात चल, हेरा जाए। चल, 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 हेरा जाए रे। एक डेढ़ लाख तो होबे करी। अरे, ऐसे कम होई? धीरे धीरे आओ, धीरे धीरे आओ। बे, तय होत रे? हाँ। मिल गा, मिल गा, या मिल गा रे, मिल गा। कहाँ, कहाँ? या। ही मिला रे? हाँ, यहाँ 2 रुपया? यहाँ मिला है। तो मने ई लुकवाए रहा हूँ। अब हमें का पता? अरे थक गए हेरे, तेरा 2 रुपया खातिर परेशान होई थे हम। तो यही करा परा रहा। एका पकड़ और सुन, ओके जब बुलाए लो। के का? वही लड़को। अच्छा। हाँ, बुला के लेके आओ, बताई थे, हम जुगाड़ बताई थे तुम्हें। तू लेके आओ बस ओका। कहाँ ले जात हो तुम? हमरे टीम से क्रिकेट खेले चलो। घरिया में क्या है? अरे अंग्रेजवा, हमरे घरिया में का करत हस? बैठा हन, का है? तू का हमरे घरिया में रहा है? खुराफाती हो तू, कुछ चुराए वराए ले होता? भाग हमरे घरिया में से, भाग, भाग, भाग। ते बहुत चोर हस, पूरा गाँव में फेमस है। भाग, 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 भाग। नाहीं भागब हो, का कइले हो तू हो? हैं? ए, भाग, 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 भाग। चल निकल, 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 निकल। मार दो तू। तो हमरे घर में काय करत हस? हमें मार दियो। मारब। चल निकल घर में से का। का बहुत गलत करे हो तू? ते कुछ चुराए लिए तब? बहुत गलत करे हो तू, बताई थे। चल भाग। निकल। हर्जन एक्ट लागी। निकल, निकल हमरे घर में। हर्जन एक्ट लगाई। हाँ, जा, जौन उखाड़े को तुम उखाड़ ले, जा। अच्छा? जा। ठीक है। नाइट ड्राइव, जा। ठीक है। निकल। देखो अब का होता। निकल, निकल। जाए घर को। हाँ, हाँ, जा। हाँ। भाग। हमरे घर में कैसे आएगा भाई? हमें का पता है। अरे दादा, मार इसे। मार, दादा, मार, दादा। ए काका, काका हो, तोहार लड़का हमार मूड़ फोड़ दी दादा। हमार फोड़ डारिस मुड़िया हमार दादा, फोड़ डार दी, फूट गा काका, मुड़िया हमार फूट गा दादा। ई कौन करम कई डारिस दादा? अरे अब हम हर्जन एक्ट लगवाई, हम चाहे दोनों जाए। हम हर्जन एक्ट लगवाई, हमार मूड़ फोड़ दी थी। हम अब्बे थाने जाई, तय मत जावे। तोरे घर एक लगा बैठे रहेन, तोहार लड़का हमसे कहते, "उठ रे, उठ।" हम कहेन, "अब्बे भैया चला जावे।" और तुरंत ना मारे लाग, हम तनिक सा नाई उठे, वही नाते दादा। अतने खरती मारे लाग? अब हर्जन एक्ट लागी, अब चाहे जाए हो जाए, अब हर्जन एक्ट लगवाए के रहबे दादा। ए भैया। 5 लाख भरबो तोरे लोग, नहीं तो हम कुछ नहीं थे काका, हम बर्दाश्त ना कर पाइब, अब मैं ऐसे चाहे जाए मार दे दादा रे, गरीब दुखी के मारत हूँ। आए? हे भैया, हे सुनो। दवाइया कराया हो? हाँ, दवाई कराया है। दवाइया कराए तो भैया हर्जन ना लगवाओ। दवाई ना कराओ, दवाई हमें ना करावे की जरूरत है, नहीं तो हम 5 लाख रुपए के जुर्माना देक पड़ी तो ये लोग का थाने में लेके जाओ, हम चाहे जो हो जाए। हे भैया, हे सुनो, सुनो, हे भैया। हाँ। जैसे हमार लड़का से तू हमार लड़का। नहीं, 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 वही मारी ली, हमार मूड़ फूट गए। हाँ। अरे सुनो भैया, हाँ। हम बाकी दवाइया कराए देबै, लेकिन ई सब ना करो भैया। नहीं काका, नहीं काका, रुक जाओ, अरे मार दी नहीं, मुड़िया फूट गए काका। अरे ऊपर से उठियो पहले, ऊपर से उठो पहले। अच्छा, अच्छा। ऊपर से उठो। काका, हमें 5 लाख रुपया चाहिए, बता देते हैं यार, नहीं तो हर्जन एक्ट लगाई बाबा, हमार मूड़ फोड़ी नहीं यार। अरे भैया, पैसा इतना ना है भैया, जो 5 लाख कहा था। 2 लाख कह दो काका, 2 लाख रुपया। हाँ, ले हे भैया, हे सुनो। हाँ। मुड़वे फुटा खाई तो दवाइया तो करावे के भैया। नहीं, हमें मारी ना, हर्जन एक्ट लगवाई बाबा, नहीं तो। हाँ। तो तू नहीं मारे रहा, मारी था? नहीं, हम मार पाइबा, हम मार, तू है, तोहार मुंह देख लियन कि भैया, काका के लड़का हुआ, का मारी, रहते नहीं मारे। अच्छा भैया, तो ले लियो, 2-4 हजार रुपया ले लियो भैया। 2-4 हजार? नहीं, नहीं, नहीं। 2-4 हजार नहीं, 30,000 रुपया फाइनल करो, 30,000 रुपया। 30,000 रुपया? हाँ, 30,000 ले ना, हर्जन एक्ट लगवाई दे, बताई दे। बाजी हमसे नहीं, सुरती बनाओ तो। हाँ। बनाओ सुरतिया काइली। हाँ, नहीं तो मार दी, तुम्हार मूड़ फूट गया। चली देखी यार, घर द्वार देखा जाए। अरे, ई का? अंग्रेजवा पट्टी उट्टी बांधे हमरे घरे बैठा है। कहाँ मारा का हो? चलो तो पूछी तो। देखी तो। का सोचन ना, का होई गए? ए बप्पा। फिर मारी अब्बा, फिर मारी अब्बा दादा। हमें फिर मारी अब्बा, बचाई लो हमें। कहाँ है? हमें बचाई लो, फिर मारी अब्बा। घरे में बैठा बप्पा। हमें मारी था कि नहीं? घरे में बैठा। ई का? मारी तो रहा, देखो, मारी तो रहा। पूछो, ऐसे पूछो, ऐसे पूछो। मारी से। हाँ, मारी नहीं, हमार मूड़ फूट गया है, हमारे जन एक्ट लगवाई बा, नहीं तो यही करबे? गद्दारी का ही देखी। ए, रुक, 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 पहले, ए, चुप रह, चुप रह। कैसे ता सब मैटर बा, का? बप्पा, हम बताई थे। हाँ। तो कहाँ गया रहा तब, कैसे का हम बताई थे बप्पा, बताई थे। हाँ। हम जात रहन, देखे, घारी पहन जात रहन। हाँ। ई घारी बैठा रहा। ये? हाँ, और जाना तो चोर वोर है। तो घरे का करता है? घरे बैठा रहा। का भैया, घरे पे रहे हो? अच्छा, ये बताओ, हाँ। मने घामे में आयन, अमरूद तोड़े गए रहन, आए बैठ गए तो गुनाह कइ दिहन, गुनाह कइ दिहन। चलो ठीक है, बैठ गए और बस बैठ गए, ये आए तो मारे लागे, बाप रे, कपार फाट गया हमार। मारी नहीं कि नहीं मारी नहीं? मारी नहीं। हम हर्जन एक्ट लगवाए, आप जाए, बोलो, हर्जन एक्ट लगवाई, हम हर्जन एक्ट। हमरे साथे बप्पा, लेके घर हम। हर्जन एक्ट लगवाई, हम रहा बाहर, नहीं तो 30,000 लाओ। हाँ। 30,000? हाँ, 30,000 तो दे, 5 लाख भरबो, बताइ देते हैं। एक बार फिर से मारो बस। हाँ, मारो, मारो, मार लो गरीब दुखिया। झगड़ा ना। गरीब दुखिया मार लो। भैया, भैया, झगड़ा ना करो भैया। सुनो, सुनो। हम बताइ दे रहे ना कि मामलादार से कुछ ना मिल पाए। हाँ। सुनो, तोहार मूड़ फूट गवा है, मारे नहीं? हाँ। मारे रे? हाँ। 30,000 मांगत है, हाँ। अगर 30,000 दे दें तो औरो फंसाई साहब। मूड़ में तो खाली फुटा है हो। जब अब 5 लाख दियो तो कहाँ लई हो? है तेरा 5 लाख, ऐसे 5 लाख हो जाता है? अर्जेंट एक्ट लागी। और सुनो, हाँ। हम बताइ देबे पुलिस वाले, तो तू मारे हो, इनहू मारे, दोनों मिलके मारे हो। मारी नहीं कि नहीं मारी नहीं ना? दोनों जने मिलके मारी नहीं ना? ई सार गद्दार है। यही से कही था ससुरऊ, लड़कन साथे घूमे ना जाओ फालतू। गद्दारी करी थी साहब। यह घूमे के नतीजा हुअत है। 30,000। 30,000 दे। ठीक है भैया, दिहा दी था का। अरे पैसवा दे था। जा, जा। ले जा, तोहार करनी तू ही खाई। ले जाओ, ले जाओ, जाओ। अरे, ये फंसाई जी बप्पा, हम सही कही थे बप्पा, ही फंसाई जी। चल ले, चल। तू का सार मार डालो, तू गद्दार हो, तू गद्दार हो, मार डालो। लई गयो, बिलवाई दिहो हमार, लई गयो।